अरे तू गर्मी वर्मी छोड़ो पमेला डार्लिंग, ई गजोधर पांड़े का इलाका होय, कहबो तो बर्फबारी कराई देब गौवा महिया। हमार पहुँच बहुत ऊपर तक है, हम तो तुहें देखिन के जुड़ाई गए हन, तोहरे पता नहीं काहे गर्मी लागत है। तू खाली 2 घंटा के समय दियो, जन्नत का सैर कराई तुहें, जन्नत का। Try to understand Pandey जी, मैं हमेशा एसी में रहती हूँ, इस तरीके से तो नहीं चल पाएगा। You try to understand, Gajodhar Pandey ने 1 करोड़ से ऊपर रुपया खर्च किया है तुमको हियाँ तक लाने के लिए। ओकरे बाद तुम ऐसा छोटी मोटी बात कर रही हो। हम पूरे गांव में एसी लगवाई देब, चाहे सारे पूरी खेतौनिया गिरव धइ दिए के पड़े। गजोधर पांड़े हूँ, कौनो हल्का फुल्का आदमी थोड़ा हूँ मैं। तब तो ठीक है, लेकिन यहाँ धूप में खड़े होकर क्या कर रहे हैं? चलिए जहाँ चलना हो जल्दी। अरे थोड़ा तसल्ली करो, सबर राखो थोड़ा देर, तब आओ ना एकदम से। हमरे एक ठो मेहरारू है, तेका वकर शिनाख्त ले जाओ, कहाँ है, काव करत है, वसे पीछा छोड़ाए ले गन तो जान लो कल्याण कल्याण है। ए पांड़े, वसे नाई फुर्सत पइबो भइया, उ गणासा लइके तुहैं हेरत है। यहाँ से जल्दी से रुखसत होइ जाओ, नाहीं जब कहूँ भेटाइ गे तो तुहैं काटिन डारी। भुलाइ जाबो ये कुल करनी तू। ना ना काका, ई मामिलवा हमरे समझ में आए नाई। हम रामनवमी में नहाए चला गए रहन, वहीं लौटबै किहन है। का माजरा है, कुछ हमें तका समझौते तब नीक रहा। वाई का बताइए, हमसे सुनो काका तू। भगवान इतना नीक करम किस्मत हमें देहे हैं कि का बताई देई। हम जवन चीज ख्वाब में सोचत रहन तवन हकीकत बन गए। ड्रीम इलेवन में 1 करोड़ रुपया जीतन, फट से रसिया गएन और रसियन लइके आयन है। तकदीर खुल गए हमार। आज से जिंदगी एकदम जन्नत हो जाई, जन्नत। अरे लोग कह दियो पांड़े जी तू, मैं यह एक करम तुमसे बाकी बचबो केस रहा। तो एक काम करो, जौने राहे आयो है संतोष पूर्वक वही राहे लौट जाओ, या नहीं वहीं छोड़ छाड़ के चलाओ, नहीं जाओ कहूँ मन फैला का शिनाख्त लाग गए, तो अब्बे तोहार जन्नत जहन्नुम में बदल जाए 1 घंटा के अंदर। शिनाख्त नाई लागत है, पहिले से ओकरे पास जानकारी के पहुँचा दिस है। गणासा धार देहे बैठी अगोरत बा, या नहीं जो देख लिस तब काट डारी। यही नाते तो हम कहूँ बहरवा आए ना सूचना दिए। ई तो बहुत गुप्त में हम किहन रहा सारा कुछ, वका कैसे खबर लाग गए हम नहीं जान पाई। काका हो, तेका हमार एक ठो मदद करो, तू या नहीं पामेला डार्लिंग का हमरे एक दिन खातिर कौनो मेर के अपने लगे राख लियो, और तब तक हम सारा मामला चूर पांचरा बैठाए ले। इतना मेहरबानी हमरे ऊपर कर दो ना, कुल चौपट हो जाई अब्बा। तू तो गजबै बौचत मनई है यार पांड़े। मने हम बाल ब्रह्मचारी लंगोटी धारी आदमी, यन्हे लइके जाब तो दुनिया संसार हमें काव कही। यस है, तोहार जीव बचावे काम रहा, तवन हम बचाए दिहन है। बाकी तू किहव धरेव है, तू अका ओढ़व बिछाव, हमसे ऐसे कौनो मतलब नाई है। तू जानो, तोहार करनी हुई। तू बाल ब्रह्मचारी हो, यही नाते तो तुमसे निवेदन करित है। और हमें पूरे गांव में केहू पर भरोसा नाई है, रत्ती भर नाई है काका। कौनो मेर तू हमार मदद करो, तुम्हें करे के परी काका, का बताई देइत है। जाओ पांड़े, जब तुम्हें सोने क कटोरा दे दीन जाए, तबो तू भिखिया ही मंगबो हमहन। बताओ, 1 करोड़ रुपया मिला रहा, अपने लड़कन बच्चन परिवार में लगौतो, कुछ धंधा बिजनेस शुरू कर लेतो, तू तो रसियन उठाए लायो हुआँ जाए के। मने ई कौनो मेर बर्दाश्त करे वाला काम तू किया है? ये महन भैया क्यों कुछ न कह पाई, तू जानो तोहर काम जाने। नाई हो चिरंजी लाल पांड़े, जैसा रुपयवा अपने मेहनत बल पौरुख से जब कमाओ, तो वह रुपयवा कदर रहत है आदमी का। ये जुआ उआ खेल के कौनो मेर पाई गए, तब का, का करें, वो इनके हजम थोड़ा होई, जौन करे रहत तौन कर देन। पांड़े बाबू, हमें माफ करो, मूस बाणे रही हैं, तू लइके जावे ना जहाँ लइ जात हो। मने हम इतना बड़ा ही जमींदार होई है गाँव के, अब तोरे सबका रिश्तेदारो होई लागे छुए कर, यह में छुअल छुअल बहाए तो ऐसा फुर्सत नाई पैबो, हमसे कौनो न कौनो गर्ज लागी सबका। यही से भाई निवेदन करी था कि ना 24 घंटा खर्ची खाली अपने लगे राख लियो, बाकी हम सारा गोटी सेट कई के ना लइके जाब, अपन अड्डा बना लेब हम। अब वैसे तो हम यह कुल मामला में कब्बो नाई परित, लेकिन तू गाँव के रिश्तेदार हो, अतक देर से चिरौरी मिनती करत बाटे, तो छोड़ दिया, नहीं हम ही इनका ख्याल राखी। लेकिन भाई जल्दी न राखो, बहुत ढेर देर न लगाओ, नहीं हमहू बाज जाए परी। जल्दी वल्दी के चिंता तू न करो चिरौंजी काका, मने 1 करोड़ रुपया लगाए हन, कौनो हंसी मजाक थोड़ा हुआ। 24 घंटा के अंदर कुछ न कुछ राह हम निकाल लेब, लेकिन भाई तेका देखो, ध्यान राखो। हालो न पांड़े, तुमसे फाजिल ख्याल रखे हैं चिरौंजी लाल, हम्मे इनके मरदई कौनो शंका नाई है भैया। जाओ, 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 निकरो जल्दी, झोरा झंडी धरो यहीं।